छोटकी, काहे पगलानी है तैं? काहे तैं ओकरे डैनिया जाति घर छोड़ के भाग जात है? आखिर हमरे सब हई नाय? हाँ छोटकी, लौटि आव, लौटि आव। आखिर हमरे सब हई नाय तोरी ताईं? हमरे सब त नाय कुछ कहत हई। अपने मन कइ ना कर छोटकी, लौटि चलू, लौटि चलू घरा। नाही अम्मा, अब बहुत होई गवा। एतना दिन से एतना झेलत हई, अब हमरे झेले के क्षमता नाई ना। तोहरे सब जनी गई रहुआ ना, एतना चिरौरी करत रही, हम पहिले कहि दे रहे हैं कि बाद में दिक्कत ही होए। तोहरे सब एतना चिरौरी न करे होते तो हम आईती ना। हम ना जानत रहन एतना कचाहिन होई जाए, नहीं तो हम एकदम से ना आए होईती। अरे तू वही ना दिया तू कचाहिन, ओका कचाहिन वही करे दिया, करे तो वही करे दिया। तू अपन खा पिया, अपन हमरे सब की वारी रहा करा। हाँ, और का, जौन कइ पावा तवन करा, और जौन खाए पावा बनावा खा, हमरे सबके साथे रहा करा। वैसे तू बोला भाई ना करा, ना बोला ना ओकरे लगे जा। लेकिन बहनी, घर छोड़ के ना जा छोटका। नहीं जीजी, अब हमका रोका ना, रोका ना जीजी। जब हमरे रहे से ओकरे सकियती धरे बाटे, हमरे रहे से कुल कचाहिन करत बिया, तब हम रहबे न करब। अरे छोटकी, तोर बहम हुए, ई ना सोच कि तोरे रहन से कचाहिन करे, उ कबहु ना अच्छे से रही न रहे। का हमरे सब रहब त उ सही से रहे? ना रहे बहिनी। लौटि आवा छोटका, लौटि आवा, ना जा। बताओ, एक ठो नान भर के लड़िका रहा, जहिन आवत रहा, तहिन जौनी वारी से आवत रहा, तौनी वारी से खेलावत रहा, आ तू लइके चली जाती है, उ बतावा, कैसे हमरे सब रहबे? हमार नाती दई दिया, आ तोहार जहाँ मन कहे तहाँ जा। नाही अम्मा, ऐसे कैसे नाती छोड़ दी? जब हमार कौनो कदर नाई ना, तो हमरे बेटवा कौन कदर होए यही घर में? हम जहाँ जाब, अपन लड़िका लइके जाब। जैसे अबले वही मड़ई कुटिया में इतना दिन बीता, वैसे फिर बीते। चल भैया, चल, चल, अपने सबके जिंदगी में सुख नाई लिखा बा, उहे छप्परे मड़ई लिखी बा। अरे छोटकी, रुक जा, मानी जा, ना जा, ना अब्बा अपने बेटउआ कवन जवाब हम दियब? कुछ ना कही अम्मा, वह समझ ही जइहैं, समझ जइहैं, उतना समझदार हैं। उनहु बेचारू बहुत गहे कचाए, उन्हीं जाति हम जाति नहीं, उनका दुख हमसे ना देखी जात रहा। चल भैया चल, गई बेचारी चली गई। आहि रे मोरी मैया, वहरिया देखा जीजी, वहरिया देखा कैसे बतीसी काढ़े हैं भतार काटा। हाँ बहिनी, अब तो इनका करिया जुड़ाइन गवा होए, अब तो इनका छाती ठंडी होई गई होए, भगाई दीन बेचारी। चली गई डैनिया, चली गई, अब रहा तू फैलहरे। और का बूढ़ा रहत तो हइये, अबही तो हमका फैलहर भावा, फैलहर नाय, फैलहर जानती है बाबा? अरे केहू के सुख छीन के आपन सुख नाय देखे के चाही। हाँ, ये जानत यहाँ कि केहू के दुख दई के हम सुखी रह लियब, तो सुखी ना रह पाउबू। अरे जा, जा, काहे ना सुखी रह पाउब? हैं? जब सुखी रहे वाला काम करब तो काहे ना सुखी रहब? अब तू सब जनी जा, आपन आपन काम करा, हमरे बीच में ना परत जा। हाँ, हम ना जिंदगी में कभो दुख देखे हई और ना देखब। उ तो भगवाने बतइहैं दुख देखबू कि ना देखबू। चल रे मझिली, चल, चल भाग हियां से। एकर तो मुंह देखब पाप बा। ई डाइन या डाइन, डाइन ना जीजी, नागिन या नागिन, सिरकी नागिन। हाँ, हाँ, जा, जा जल्दी लुकाई जा, नहीं डस ली अब रागी तो होबे करी। जा बूढ़ा, जा, जा हो, जा का खड़ी होइके लखा दिहु, जा भागा, नहीं डस ली अब हम नागिन होई नागिन। अरे जात हई रे, का तोरे कपारे खड़ी हई? हमार घर दुआर हुए, का अपन घर दुआर छोड़ के कहूँ चली जाब? चला बहिनी, इतना मेहनत के बाद आखिरकार सौतिनिया के अपने भगाइन दिहन। अब चली गई डैनिया, अब पूरे घर पे राज चले हमार। इतना दिन से आए गई रही, जान लिया हमार जीना दुश्वार होइगा रहा। अब तो घर हमार मनसेधू जान लिया हमार होइगा। सैया दिल मत लगाना सौतिनिया से, ओ सैया दिल मत लगाना सौतिनिया से, सौतिनिया से, सौतिनिया से, पिया दिल मत लगाना सौतिनिया से। जब से ड्यूटी से आए हई, तब से न अपने लड़िकवा के कब दाएं देखेन, और न अपने मेहररुआ के देखेन। कहाँ चली गए? माई, ए माई, भौजी। का भैया? का रे माई, केथुक ताई रोवत है ताई? और कब्बे से हम देखत हई, न ननका नाई देखात बा, और न ओकर माइन देखात बा, कहाँ गई बाटे? ए भैया, ई डैनिया जब से आई बाटे, तब से रोज के रोज कचाहिन करती रही, हरदम ओकरे जीव का लाग रहत रही, खात कै, पियत कै, सोवत कै, जागत कै, हमेशा बजतिन रहत रही, वैसे मारे रही, ओकरे जीव का नरक कई देहे रही। वही के मारा बेचारी आपन लड़िका लइके फिर चली गए, गए वही मड़ई में रहे। ई का कहत है माई, फुरै चली गए? हाँ भैया, का करे झूठ बोलब हम तुमसे? तो का रे माई, हमार मेहररुआ चली गई, ऐसे तो रोक नाहीं पाए? अरे देवर जी, बहुत रोकेन, अम्मा केतना रोकिन, हम केतना रोकेन, मझिलकी केतना रोकिन, हमरे सब रोक रोक परेशान होइ गए, लेकिन रुकी नाहीं, चली गई। का करे देवर जी, ओकरे जीव का नरक होइ जात रहा, संझा सबेरे कचाइन लागी रहत रही, भले चली गई, कम से कम जहाँ रहे सुकून से खाए सोए तो। हाँ देवर जी, देखते रहा कवन कचाहिन करत रही एक जनी, वही के मारा भाग गए बेचारी। का रे माई, जब हम कहित एकरे सथवा हम नाय रहइ चाहित, ई हमें बिल्कुल नाय पसंद बा। जब एकर सहुरवे नाय ठीक बा, तोरे सबके साथे अच्छे से रहि नाय पावत बा, तब हम कवन मेर एकरे साथे रही? जबले उ रहत है हमार कपड़ा लत्ता धोवे, टाइम टाइम पे हमें चाह नाश्ता दिए, खाना दिए टाइम पे, हमरे सुखे दुखे के हमेशा हाल चाल पूछा करत है। आ एकरे त कौनो जैसे फर्क ही नाय पड़त, खाली अपने अपने से मतलब रहत है। कवन मेर एकरे साथे हम रहबे? अब भैया, अबहीं ड्यूटी से आवत है, चला खा पिया आराम करा, फिर अच्छे दिमाग, ठंडे दिमाग से सोचा फिर कुछ, का करे बा काम ना। ठीक बा माई। बतावा, ड्यूटी के टाइम होइ गए, अबहीं ले ना एक कप चाह मिली और ना केउ पुछत्तर बाटे। वैसे अपने भौजी वौजी के हम मिनहा कइ दे हई कि तोहरे सब जनी हमरे नाश्ता पानी से कौनो मतलब ना रखत जाया। काहे से कुछ दिन इनका हम चेक कइली, कैसे हमरे सथवा रहती हैं। आखिर जब पत्नी बन के रहे चाहती हैं, तो पत्नी के फर्जवो तो निभावें। यह ता भैया, सबेरे 8-9 बजे वाली बाटे, अबहीं तक चाह नाश्ता नाय बना के दे पाई। अब चलत हई ड्यूटी, अपन वहीं कैंटीन में खाए पी लेबे, इनके भरोसा रहब, तहीं बैठे रह जा। हमरे झिनके के माई रहती रही है, तब 6 बजे चाय बना के दे देत रही हमका। ओकरे बाद 8 बजे सब्जी रोटी, सब्जी रोटी, सलाद, चटनी और पोहा। अइहैं 8 बजे सोए के उठिहैं, तब नहाइहैं धोइहैं, मेकअप करिहैं, तब वही लागे खाना बनइहैं। अब चलत हई ड्यूटी भैया, इनके खाना कासा रहब तो हमार ड्यूटी छूट जाए। हे, हे, ए सैया जी, कहाँ जात हा? खनवा नवा खाई लिया, बिना खनवा खाए ड्यूटिया चला जाबा? उठ गई सोई के, होई गवा भिनसार, हाँ? मने तू 9 बजे, 10 बजे खाना बनाए देबू, त ना 11-12 बजे ड्यूटी जाबे हम? 12 बजे खाए के बनाए हो, तो जा बनाए के खाए लिया कुल, हमें ना खाए के बा। तोहरे खाना के चक्कर में हमार नौकरिया छूट जाए। बतावा, 9 बजे ये खाना बने भाई, चलिए अब हम 1 घंटा खाना खाई, सेरुआ सेरुआ, तब 12 बजे ड्यूटी जाबे। हमें ना खाए के बा, जा खाए लिया अपन खाना। अरे रुक जा ना जा, खाए लिया, आज लेट होई गवा, बिहान से तीन चीज हम केरे बनाई दिया भाई। छोड़, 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 छोड़ हमका, छोड़, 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 कहत है छोड़। एक तो वैसे हम आधा घंटा लेट होई गए, और अबहीं कहत यहाँ रुक जा, कहत है बनाए है तो जा खाए लिया, हमरे पास टाइम नाहीं ना अब। हैया काटू नहीं के, इतना चिरौरी किहन, खनवा खा लिया, खनवा खा लिया तब जा, लेकिन दहिजरा पूत खाइस नाय का भगवती माई लूट के लइके जा। हाँ? अब्बे वही नानी होती, त बिना खाए घुसकते ना घर से। जा उखारी पारा, ना खाबा त नौज ना खाबा, हम बनाए हई त हम तो खाबे करब। आए आए खड़ी होई के तमाशा देखती हैं। देखा तो ना तमाशा, का तोहरे सब जनी से हम डराई थी? खाए चाहे ना खाए उछिन्नी गाड़ू, ना खइहैं अपने झुरइहैं दिना भर। ए नहीं तो। चला थई खाए लिया बा, खाए के आराम से सोउब, मोबाइल देखब, कवन टेंशन बा? अब तो सौतिनिया चलिन गए, अब तो हमरा ही राज बा जाना। अबहीं ना, अबहीं इनके तीनों जनी के ना और जराउब। अब्बे चल थई फोन करब, आ कह दिया आज हमरी ताई साड़ी खरीद लाया। साड़ी मंगवाउब, मेकअप का सामान जवन रहे ओका सब मंगवाउब, गहना गुरिया गढ़ाउब। मनसेधू हमार कमात बा, त काहे ना नीक नीक पहिरे ओढ़ब बहिनी? एक ठो सौतिन रही बहिनी, अब त उहो चली गए, अब त कुल हमरा ही बाय। काली साड़ी लइहा बलमू, कमर मा छिपी जाए, कमर मा छिपी जाए हो, कमर मा छिपी जाए हो, कमर मा छिपी जाए। काली साड़ी लइहा बलमू, कमर मा छिपी जाए। घर मा जो पहिरी त बुढ़िया जरी जाए। हाँ? अरे घर मा जो पहिरी त बुढ़िया जरी जाए। जाई बजरिया जेठनिया जरी जाए। काली साड़ी लइहा बलमू, कमर मा छिपी जाए। काली साड़ी लइहा बलमू, कमर मा छिपी जाए। भतार काटव नाही त काली साड़ी पहिरी है। अरे कलूटी कलूटी खुदै है गोहटाया से, काली साड़ी पहिरबू त एकदम करियाई नागिन लगबू नागिन। नानी नाही त गौनाई गाय के सुनावती है गौनाई। अरे गाय लिया जितना दिन गौनाई गावे के होए, ज्यादा समय नाई ना तोहरे बुताए वाली बाय आगी अब। चपरहिनिया, पतोहू के हमरे भगाई दिही, आ अब हियाँ राज करे चाहती हैं। का भगवान, कहाँ लुकाई के बैठी गवा हया? कुछ तो न्याय करा। एक ठो गलती का कइ दिहन भगवान, जिंदगी भर क सजा दिया बा हमका। एक गलती का केतनी बड़ी सजा दिया बा भगवान। अरे हे अम्मा, चिंता ना करा, समय आवत है, समय सबके आवत है। हाँ, सही कहत है जीजी, जेतना इनके तपता भा बा ना, इनका तपता बुताई जल्दी। हाँ अम्मा, चला दुई कवर खावा पिया जाए अपने सब, ना यही चक्कर में भूखे रह जावा जाए। तब का जीजी, अपने सब खाई हो चाहे ऐसे ठन ठन गोपाल रही, ओका थोड़ो कौनो फर्क पड़े बा। अरे बहिनी, जब अपने मनसेधू उपासे पठाई दिहिस ड्यूटी, उनसे कौनो मतलब नाई ना, वो खाए चाहे ना खाए, ओका कौनो फर्क नाई पड़त बा। तब अपने सब खाई चाहे उखारी परी, ओका कौन असर पड़े? चला फिर दुलहिन, चला, चला परसा दुई कवर खाई ली। आ तंची बेटवा के लगा फोन कई के पूछ लिया, खाना वाना खाइस कि नाई? अरे अम्मा, उनके ऑफिस में 1 बजे लंच हुआ था, 1 बजे खइहैं। चला अपने सब खाई। देखत हउ बहिनी, हमार भैया केतना खुशी से खेलत हैं। अबहीं इनका कौन पता बहिनी कि हम कहाँ हई, कहाँ नाई हई। अबहीं बहिनी इनका खाली पेट भरे से मतलब बाटे, पेट भरा रहे आपन, चाहे जहाँ खेलिहैं कूदिहैं। लेकिन बहिनी, 2-4 साल के बाद जहाँ हमार भैया जाने लायक होइ जइहैं, त कहिहैं, "मम्मी, हमार पापा कहाँ गए, हमार दादी कहाँ हैं, हमार बड़की अम्मा कहाँ हैं, हमार घरा कहाँ बा?" तब हम काव कहबै? यही के मारा बहिनी बूढ़ा उढ़ा के कहे से चली गई रहन, कहन अपने घरे दुआरे रहब सही रहे। हमरे लड़िका के अपने पापा को प्यार मिले, मम्मी को प्यार मिले, दादी को प्यार मिले, बड़की माई को प्यार मिले। लेकिन बहिनी लागत बा हमरे सबके करमवा मा सुख लिखाई नाई न। जहाँ से गई रहन बहिनी फिर वहीं आई गयन। मड़ई वड़ई बहिनी वैसे छोड़ के चली गए रहन, कुकुर उकुर मारे एकदम खुदियार देहे रहे, माटी न माटी एकदम। आयन तो बहिनी पूरा दिन एका साफाई करे में लाग गवा, साफ सूफ करके फिट करन बहिनी। अब भूख ही लागत बाटे, चली देखी भात वात बनाई ली और चटनी वटनी पीस के खाई ली। सही कहा बा बहिनी, किस्मत केहू बदली नाई सकत, जवन करम मा लिखा रहत है उ मिले जरूर, चाहे जैसे मिले, चाहे केतनो हाथ पैर मार लिया बहिनी, चाहे केतनो कोशिश कर लिया, आपन करा कुछ हुआ त नाई। चला भैया, चला मड़ई में, चला भात वात बनाई, दुई कवर तुहूँ खवाई दी। घरे रहत रहत दूध उध पियाई दियती रहन, भैंसी लागती रही, गाय लागती रही, छगड़ी लागती रही। अब हियाँ केस कई दूध लावे जाई भैया तोहरी त। चला भैया, उहे भात रोटी सब्जी उहे जवन बनाउब, दाल साल उहे खाया। का बताई भैया, जबले ड्यूटी पर रही थी तबले तो भुलान रही थी, लेकिन जैसे घर पहुंची थी तैसे हमरे नजरिया पे उहे हमार मेहररुआ, हमार लड़िकवा एकदम घूमे लागा थे। वन्हन के बिना हमका एक्कौ छन घर में नीक नाई लागत। एक ठी कुकुर बैठी बा, न उ जात बा, न हमार पिंड छोड़त बा और न सुख से रहत बा। ओकरी जाती त और हमार घर में नाई हलक मन कहत है। अब बैठी भई है महारानी पाई फैलाए, कहूँ कुरकुरे खाए के पन्नी बहाए भैया, कौनो वारी बिस्कुट के पन्नी परी हुए, कौनो वारी कोको कोला के शीशी परी हुए, कौनो वारी नमकीन का पैकेट परा हुए, पूरा घर छीछा लेदर करे भैया खाए खाए। ना त साफ सफाई बा एक्कौ और ना तिनचो बुद्धि बा। अब पहुँचब भैया त इहौ न कहे कि थका हारा आवत है दिन भर काम कइके, लावा एक लोटा पनिये दइ दी ठंडा लाई के। बस तुरंते खाली पूछे लागे, चटवा लाए हया, चौमिनिया लाए हया, यही लाए हया, वही लाए हया, पैसवा कहिया मिले, पगरिया कहिया मिले। बस खाली अपने न अपने से मतलब बा ओका। हमार त जैसे बिल्कुल परवाह नाई रहत। यही के मारा और हमारे घर में ना आवे के नाई मन कहते, भैया हम काव करबै करी। चलत हई देखी भौजी ओजी खाना वाना बनाए होइहैं, खाए वाए चली सोई, वैसे तो हम बोलब ना। बतावा भैया, घर दुआर, बेड सेड सब हमें एकदम काटे के दौरत बा मेहरारू बिना। हमारा दिमाग खराब भा रहा, एक मेहरारू रहते दूसर बियाह करे के हमरे शौक चल रहन रही। अब इतना बड़ी गलती किहे हई त हम न भोगब का केहू दूसर भोगे? अब भैया हम त पगलान रहन, जौन पगलाने रहन, हमार माई, हमार भौजी सब पगलाइ गई रही, सबके एकदम दहेज सुर चढ़ा रहा। अब हमरे साथे साथे वनहु सब जनी भोगती हैं। का बताई, नींदियौ ना आवत बा कि सोई जाई। हमई लागत बा हमार इंतजार करत है, अबहिले सोए ना है। अरे, अरे, तू कहाँ हियाँ चली आवती है? अरे, जहाँ हमार जगह बा, हुआँ हम अउबे करबै। का? तोहार जगह? ई तोहार जगह ना हुआ, जेकर जगह हुआ, वकर जगह हुआ, ठीक बा? जा कल्ले वहीं कहूँ सोवा। कहूँ फाहूँ हम ना जाब सोवे, यही हमार जगह बा, यही सोउब। हैं? अरे बियाह करे है हमसे बियाह, तोहार धर्म पत्नी हुई। हैं? पत्नी ना, पतना हुआ तू। पत्नी कौनो फर्ज निभावत हू, कौनो धर्म निभावत हू पत्नी के? हाँ, यहाँ बड़ी पत्नी बने। कल्ले चलिन जायो, जा बिस्तर लाग, बेड बिछावा बा। गद्दा महू बिछावा, जा वहीं सोवा। ना जाब, हम यहीं सोउब। और देखा है ना काहे? जौने के मारा तो हम ओका डैनिया के कौनो खान हिल्ली में हिल्ला लगाई के भगाएन कि उ चली जाए, तब तो हमका ये मनिहैं जनिहैं। लेकिन तब इनका मुँह फूला रहत गोबड़ौला अस, सीधे मुँह बातै नाय करते हमसे। हम कहूँ जाब वाब ना, हम यहीं सोउब तो यहीं सोउब। हाँ, जौन करे क होए कइ लिहा। सोवा, सोवा, जब तोहार जिद बा ना तो सोवा, यहीं सोवा। हाँ, तो ये और का, सोउब तो है, ये हमार जगह हुए, हम सोउब। कोर्ट कचहरी थाना पुलिस केउ ना रोक सकते हमका। सोवा नानी सोवा, सोवा चाहे उखारी पारा। जात हई हमहीं बरामदवा में सोई जाब। आहि रे मोरी मैया, देखत हउ बहिनी, दहिजरा पूत एक्को दाईं तकबउ नाय किहिस हमका कि भर नजरिया ताके हुए, चला गावा। काउ कही बहिनी, जौने के मारा त अपनी सौतिनिया के हम कौनो खान हिल्ली में हिल्ला लगाए के भगाएन हियाँ से कि जब उ चली जाए त हमार मर्दा हमका माने लागे, लेकिन तबई दहिजरा पूत हमका फुटही आँखी नाय देखत। हम काउ करी बहिनी, कवन उपाय लगाई? तोहरन सब जनी कौनो दिमाग दियतू तब्बो। एतना दिन हमका आवत जात होइगा, आ ये हैया काटू अबहीं हमका आपन पत्नी नाय माने हैं, कबो अपने पत्नी के दर्जा नाय देहे हैं। हमइन एक ठो पागल है जवन जबरदस्ती इनके पाछे परी है। एतना तो बहिनी और केहू पाछे परी होई तब तक का जनी काउ कई डारत। सही कहा बा बहिनी, प्रेम और सम्मान मांगे से नाय मिलत, जहाँ मिलत रहत अपने मिली जात है। हमें लागत बा बहिनी हमार करमवई खराब बा, और काउ कही। का बताई भैया, आज रात भर हम चैन से सोई नाय पाए हई। जैसे बेड पे गएन सोवे, तैसे हुआँ पहुँच गए। और हुआँ से गुस्साए के हम कहन जाई दलनिया में सोई जाई। जैसे दलानी में मल्यान औंघानन, तैसे कुकुरिया वहूँ पहुँच गए। वहीं से वसारम भाग के आयन, फिर थोड़ी देर बाद वसारम चली आई, फिर दुआरे आयन, दुआरवा चली आई। तब भैया सीढ़ी लगायन, चढ़ गयन छते पर, और छते पर से सीढ़ी दिहन हटाए, तब जाए के जाना हमार जान बची। ये मेहरारू से एकदम हम परेशान होइ गएन भैया। अब चलत हई कुछ दिन घर से गायबे होइ जाबे। माई, हे माई। का भैया? ए अम्मा, हम जात हई ड्यूटी, और ड्यूटी पर से चला जाब हम ट्रेनिंग पे। 15 दिन के हमार ट्रेनिंग बा, 15 दिन हम घरे ना आउब। भौजी, वही दलानिया में कपड़ा पैक कइके धरे है अपन बेगिया मा, बेगिया लेहे आवा घिराई के त। अरे तो भैया, 15 दिन कहाँ रहबा, का खाबा पीबा? अरे माई, खाए पिए के टेंशन नाय ना, हुआँ खाना पीना रहना सब चीज फ्री बा। अच्छा, चला तब ठीक बा भैया। तो खाना वाना खाया कि वैसे जात हया? हाँ हाँ, खाइन अम्मा, खाइन देवर जी। छोटकी परस के देहे रही, खाइन वाइन। अच्छा, तो ये जात है 15 दिन की ताई ट्रेनिंग पे, हमसे एक्को आखर नाय बताइन। अपने माई से, अपने भौजी से, सबसे बताए के जात है। हम तो इनके जैसे कुछ हुअबे ना करी, हमका मेहरारू समझबे नाय करते आपन। ला भौजी बेगिया ला, जल्दी जाई, हम ना लेट होइ जाई। हाँ हाँ देवर जी रुका, लाई गेन, लाई गेन। हाँ ना लिया देवर जी, लाई आयन। तो माई खेते वेते में खाद पानी डाइन देहे हई, और धनवा निराय उठा बा। अब वही खेती बाड़ी काम हइये नाई ना, धान वान फूटत बा, अब वही पाके में 15-20 दिन का टाइम लगबे करे। हाँ भैया, अब नवरत्नवा बादइ तैयार होए धान फान। हाँ, तो जबले धान वान का कटाई चालू होए, तबले हम आइ जाब माई। अरे मोरी माई हो, धान के कटाई चालू होए तब अइहैं। आशीर्वाद दे हमका माई, तौने ट्रेनिंग हमार सफल होइ जाए और हमार प्रमोशन होइ जाए। जरूर होइ जाए प्रमोशन हमार बच्चा, हमार लाला, भगवान करे खूब आगे बढ़ा। जात है भौजी, बाय बाय। बाय बाय, हाय हाय, टाटा देवर जी। देखो छिन्नी गाड़ू के, अपने माई का आशीर्वाद ले लिहिन, भौजाइन से नमस्ते कइ लिहिन, आ हमार एक्को दाईं नाय पूछिन। ठीक बा, फिर हम चलत हई। जा भैया जा, जा तनी ध्यान से जाए रही बाट। का बताई कैसे अब टकबई करी, अबे कहिया निकरत बेरी टोक दिहिन, अयन हनौ डैनिया कुल खड़ी है यही, कैसे हम जाबे करी। चला बहिनी, ट्रेनिंग में पास होइ गई हमार भैया, प्रमोशन होइ जाए और रुपया कमाए लगिहैं। रुका रहा है, ऐसे हम इनका जाए देबे ट्रेनिंग में, हमहू का लइके चला। ए हे, हे सुना ता, हियाँ आवा, पहिले हियाँ आवा। ओ हो हो हो, बेगिया कहाँ हमार घैंचत है? पहिले तू यहरी आवा, यहरी आवा सेंटर में। का वा, बतउबू कुछ? का बताई का? तोहरे कुछ समझ में ना आवत है? नई नई मेहरारू घर में बैठाए के, आ तू जात हा ट्रेनिंग पे 15 दिन की ताई। तो कंपनी ट्रेनिंग पे पठावत बा त ना जाई? चली तुमका लइके बैठी यहीं। हाँ, का करे हमका लइके बैठे बा? वैसे टुक्का होती तो भले बैठी जाते। हाँ, तो जब उनकी खान होतू तो लइके बैठी तुमका। पहिले उनकी खान बने के कोशिश करा, तब आयो हमसे बात करे। हटा हमार बैग छोड़ा, हम जाई। ना छोड़ब, हम ना छोड़ब, हमहू के लइके चला। का कहियो, तुहका लइके चली? हम मेला और तीरथ करे ना जात हई कि हम चलब, हम तुहका हुआं घुमाउब। अरे मीटिंग मा मीटिंग, बड़े बड़े अफसरन के साथे। वहाँ जेंट्स जेंट्स सब रहत ही, लेडीज नाहीं रहत केहू। त हमहू जानी थी, वही होटल मा कमरा लइ लिया, वही हमहू रहबे। ये भगवान, काहे के हमरे पाछे परी है एकदम से? चढ़ मार बेग, हम जाई। हम ना छोड़ब, हमहू चलब, हमका लइके चला। लइके ना आए, अब्बे ज्यादा जिद करबू ना, त यहीं तुहका कूट के जाब। हाँ? चढ़ मार बैग। ए, नाही त हुआँ वैसे दियर हुआ थी, हम नौटंकी लगाए हैं। का बताई बहिनी, इतने दिन से जबरदस्ती इनके घर मा रहत है, इनके साथे। आज तकले हमें लाग नाय ना कि हमार पति हुए और हम इनके पत्नी हुई। लागत बा बहिनी, ई जबरदस्ती के रिश्ता ज्यादा दिन ले ना टिकी पाए। केतना दिन से हम इनके पाछे परी है, ये हमका तिनचो भावे नाय देते बहिनी, कवन मेर हम इनके साथे रही। चला बहिनी, 15 दिन की ताई गा हैं ट्रेनिंग पर, लौट के आवे, की जान बहिनी, कुछ प्रेम हमरी ताई उमड़ी जाए। एक तो बहिनी मनसेधू जरे लायक बा, सीधे मुँह बात नाय करत, दूसरे बहिनी घर के मनई नाय हमसे सोझे मुँहे बोलती। बूढ़ा हमार अलगे मुँह टेढ़ के रहे, दुइ जेठानी हई, उन दुइ जनी हमका फुटही आँखी नाय देखी मगती। तो बतावा बहिनी, कवन मेर हम यही घर मा रही? हम काम वाम करबे नाय करित बहिनी, यही के मारे ये सब जनी हमका देखे जा रहा थी। लेकिन बहिनी, अपने पति का प्यार पावे के ताई हम अब कामो धंधा करे के सीखब। हाँ, अबले तो नाय करती रहन बहिनी, लेकिन अब धीरे धीरे सीख लिहन। अब कुल काम करबे हम, बर्तनवा मांजब, खानवा बनाउब, कुल करब। अपने बूढ़ा के सेवा करब, कपड़ा लत्ता छांटब, की जान बहिनी यहू से खुश होई जाए और हमसे हंसे बोले लागे, अपने पत्नी के दर्जा दे दिए हमका। ऐसे बहिनी सरकारी नौकरी करता है, और देखे में नीक है, सुंदर है, हैंडसम है। अब्बे छोड़ के जाई बहिनी, का जानी दोबारा नीक मनई मिले कि ना मिले, कौनो पता बा? जाब अब ना बहिनी, यहीं रहब, यहीं सबके सेवा वेवा करबे। वैसे बहिनी बियाहवा बड़ी जल्दी जल्दी में किहिन हमार माई, लेकिन एकदम हमरे मन के दुल्हा मिला बा। जैसे सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि जैसे सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। हो जैसे सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। अरे हमरी माई हो माई, देखत है जिज्जी, केतनी खुशी बा डैनिया। हम तउ सोचत रहन देवर जी चला जाता है ट्रेनिंग पर 15 दिन की ताई, और 15 दिन में उबियाई के खुदई भाग जाए। हाँ रे छोटकी, इहे तो हमहू सोचत रहन, लेकिन ई तो कहत बिया कि हम घर छोड़ के जाबे न करब आप। अरे बड़की मझली दुलहिन, हमहू तो इहे सोचत रहन, ई चली जात कुकुरिया, एसे छुट्टी पावा जात, तब छोटकी के बलाई लिया जात, आपन रहत उनन का नकलाई के। हाँ अम्मा, हमरो सब इहे सोचत हई कि चली जात त बहुत नीक रहा, लेकिन अम्मा ई जाए वाए ना। काहे से अम्मा, तबहिन हम सुनेन कहती रही ही कि बूढ़ा हमसे खुश नाय रहतिन, हमार जेठानिया नाय खुश रहतिन, हमरी जान हम टहलिया नाय करित, वही से नाय खुश रहतिन। हाँ अम्मा, अब कहती रही कि अब हम कुल टहली करबै, बर्तनौ मांजब, खानौ बनाउब, अब कपड़ौ लत्ता धोउब, अपने बूढ़ा के सेवौ करबै। अरे अम्मा, ई तो बाजी पलटी होई गई। हमरे सब सोचत रहन कि देवर जी का भाव देबै नाय करते, अब अपने सब नाय माने जानित कि जान चली जाए, कुछ दिन में भाग जाए। लेकिन अम्मा, ई तो ठानी लेहे बा कि हम घर छोड़ के जाबे न करब, रहब तो यहीं रहब। तब अम्मा, अगर कुल टहल वहल कराई लागे, तब अपने सबके जियरा पसीज जाए, मोहाई न लागा जाए का। और हे अम्मा, जब तोहरो देखभाल करे लागे, देवर जी के देखभाल करे लागे, तब देवरो जी धीरे धीरे मोहाए लगी हैं ओका। अरे अम्मा, तब छोटकी का का होए, ओकरे लड़िकवा का का होए? अरे चुप रह रे मोटकी, जेका खड़े नाई देखे न ओका बैठे देखी, उ खाली कहत बिया, ओकरे करतब एक पैसा के नाई ना। ये कहा नाई ना कि कहवैया ले सुनवैया सरिया के चाही। वही नानी आज तक जब कहियो 8 बजे 9 बजे के पहिले सोए के नाई उठी हैं, तो मैं काम कई पई है ढंग से कौनो? उहे थरिया गिलास कटोरिया भले मांज लिए, कराही भदेली कुकर मांजे के बस का बावन की। हाँ अम्मा, चाहियो नाई ढंग से बनाई पावे। हाँ तो सोचा, जब चाह नाई ढंग से बनाई पावे तो खाना उ बनाई दे। जानती है हमार लड़िका खान केतना चिक्कन बा, जबले ओकरे मन का खाना बना नाई रहत तबले खाता नाई। हाँ अम्मा, सही कहत है, देवर जी फुरे खाए में बड़ा चिक्कन है, नीक नीक खाना खात है देवर जी। तो अब उनके गदई हो कौनो चीज के सहूर ही नाई न, तब ये खाना बना खवाए पइहे बेटवा के हमरे, न हमरे बेटवा के नीक नीक खाना बना खवाए पइहे कि जौने से उ इम्पीरियस हुए, और न अपने सबके हिसाब से रह पइहे अपने सबके हिसाब से टहल करें, अपने सब खुश होई। बस अब ये जल्दी है, अपने जाए के इंतजाम कइ लिए। अरे बेटवा हमार ट्रेनिंग में गवइ बाटे, और ट्रेनिंग से लौटे लौटे पहिले इनका हम खदियर दियब घर से। हाँ रे अम्मा, उ ठाने बा कि हम जाब ना, और तू ठाने हऊ कि हम एका खदियर के रहबै। के जीते के हारे अम्मा, कुछ समझे में ना आवत बा हमरे। चला ठीक बा, जब नाय समझे में आवत बा तो समय बताए। त लिया भैया बहिनी, अब मुकाबला चले हमरे छोटकी के सौतिनिया के और हमरे बूढ़ा के। देखा ये अपने परान में शख्सियत हुआ थी कि सौतिनिया हुआ थे। तो भैया बहिनी लोग, आगे कहानी देखे का इंतजार करा अगले वीडियो के। और तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।